बड़की जिज्जी, जब से ये छोटकऊ आए हैं, तब से छोटका बहुत उड़े लागी। सारा दिन उनके घर मा पता नहीं रहते, कहूँ गाड़ी निकरिहें मइके जइहें, कहूँ मौसियाने जइहें, कहूँ ननियौरे जइहें। सारा दिन तो शॉपिंग करत ही। अरे बच्ची, अब जो चुप्पे से बोलाई ही इतने दिन पे, अबे कई महीना भई रही छोटकऊ का गए, अबे 4-5 महीना का जनी भई रहे कि नहीं भई रहे हैं। अम्मा मार मिनहा करत रही, अम्मा जनती तो थोड़ो बोलावे देती। अब जब बोलाई ही तो अब अपन कुल घूमे के मन रहा, बोलाए हैं तो घूम तो लिए। बड़की जिज्जी, तुम यही सोच लिया, अब उनका कौनो घर के काम धंधा से कौनो मतलब नहीं रहते। बेरन वरन मा मारे घर के जामा है, कौनो उनका मतलब नहीं रहते खेत बारी जाए का। अब रोजे वही जइहें चौराहे पे चाट चाउमीन खात ही। अरे बच्ची मंझिला, जो इतनी दूरी से अब बोलाए हैं परदेसे से, तो जौन जौन लिए के मन हुए, जहाँ जहाँ घूमे के मन हुए, गत के घूम लिए। देखू, औते मान कतनी महाभारत पहिले भई, जौन अम्मा से पूछे भी गए रहे, अब मनमौजी होई के दो मिला घूमत ही, हम सब थोड़ो बच्ची कुछ कह सकी थी। अच्छा बा, सब तुम छोड़ा, तू या बतावा, आज ये कटहर तुम कहाँ से लाई हुआ है? हे बड़कई जिज्जी, या कटहर हम एक ठैया मनई बेचे आवा रहा है, वही से 100 रुपया के लीना है। आज हमारे कटहर के बरिया खाए के मन रहा है, और जौन है जेका बहुत परसिंद है, वह के ताई हम कटहर के बरिया बनवाइत है। लेकिन कि हे बच्ची, कटहर तो बरिया केहका परसिंद है घरे मा? अच्छा, एक मिला के तो परसिंद है, लेकिन वही तो हइयो नहीं है, वही तो परदेसे मा है मंझिलऊ। और कटहरे के बरिया और केहका सबसे ज्यादा परसिंद है? खाए का तो सबई खात है, लेकिन जेहका ज्यादा परसिंद है वही तो है नहीं। रुको, अच्छा बड़कई जिज्जी, देखी पूछी कहाँ पहुँचे। हेलो, हाँ सूरज के बप्पा, कहाँ पहुँचा? अरे अभी टिरियने पे अहिन, तुम परेशान रहा, तो कई चक्कर फोन करियो जब से टिरियन पे पहुँचिन, अबे लग जाई हमें 2 घंटा। अरे हम यह के ताई फोन करे रहिन, वही हिसाब से हम जौन पकौड़ी अकौड़ी बनाई है बरिया, वही हिसाब से बनाई, जौने आवा तो गरमे गरम खा। अरे तुम छान घोट के जौन कुछ बनावत हुआ धरा, हमारी टेंशन ना लिया। हम अबहिन टिरियन पर से उतरबे तो कौनो ऑटो वाटो कई के घरे आए जाबे। अब फोन फान हम करब ना। एक तो अम्मा से पूछे जाचे नहीं है, घरे मा हिले के हमार हिम्मत नहीं है, गाँव में तक आवे मा है। हे सूरज के बप्पा, तुम परेशान ना हुआ, जब से छोटकऊ आवा है, लइके घूमत है छोटका का, और तुम तो यही तिना डेराते रहत, ना पूछे ना जांचे, आवा है अपने मनमौजी से घूमत है। तुम हमें एको दिन शॉपिंग करावे लइके अबे जब से हमारे बियाह भवा नहीं गया, अब की आए तो अब की हम रोजे शॉपिंग करे जाबे। हाँ। पहिले आउब तो चार बात अम्मा के मुँहे सुनबे, फिर तुमका शॉपिंग करावे लइ चलबे। घरे मा तो महाभारत वैसे रचुआए हा, आउबे तो देखा का हुअत है। अरे बा बुढ़च्ची से हम मिल लिया भाई, एक शब्द छोटकऊ का नहीं बोलते। तुमहिन कबो अउतिया नहीं सहरे से, साल साल 2-2 साल रहत, तुम्हरिन कमाई से पूरे घर के खर्चा चलत है। उनका तो जब देखे वही ठैया आए के बैठा रहत ही, और बड़के भैया का करें, वही तो बेचारा यही खेते बारी मा लाग रहत ही। अच्छा, बतलाए भाई हुआ तो धई दे फोन। अब आइत है घरे मा, जौन बात बची हुए, वह बात घरे मा बतलाई। टिरियनिया पे कुछ नीक नीक चीज खाए वाला मिले तो वह चीज हमें लेते आया। ठीक है, ठीक है, लेते आओ भाई। टिरियनी पे का मिलत है नीक नीक चीज? कई मंझली, मंझिलऊ वहीं का आवत है? मंझिलऊ वहीं आवत है, हमें तो ना बताई। हाँ जिज्जी, मंझिलऊ वहीं का तुमसे बताए बहन, तुम अम्मा से कह देतू, तो अम्मा मिनहा कह देती कि ना कह देती, आवे थोड़ा पौते। भौजी यहीं का बैठी हैं? हाँ, तुम्हारे भौजी यहीं। अच्छा फोन धरी थे, आया तो मिला, अब फोन वोन पे बात करे कौनो जरूरत नहीं है भौजी वौजी से। का रे मंझली, मंझिलऊ को बोलाए हस का, हमें ना बताई? का करी जीजी, तुमका का बताई, नहीं के ताई जौन है कटहर अटहर ले यही बरिया के व्यवस्था करे यही, टिरेने पे यहाँ वही ना जइहैं। हमें लागत है एक चक्कर महाभारत होइ चुकी है, अब एक चक्कर और होए। तुम तो जानत हो जब भैया हरे आवत ही, तो अगर अम्मा से पूछे जांचे नहीं रहते तो आवत तो अम्मा कतनी गुस्सा रहा थी। एक चक्कर पूछ लेहे होते। का पूछ लेहे होते जिज्जी, का पूछ लेहे होते? या बुढ़िया जौन है हामी खार थोड़ा भरते आवे के ताई, इतनी छुट्टी बीत गई, नहीं आए कि हाँ 4 दिन चल के हमरे मइके में रहे चल के, पूरा दिन जौन है कि ऐसे न काम धंधा में लाग रहा थी, कम से कम आवे 4 रोज का सुहताए तो लिए। इतने दिन से हम आई जाए थे, वही सिंपल सिंपल धोती पहनी थे, बढ़िया कढ़ी कढ़ाई वाली धोती, बढ़िया मॉलन में मिलत ही, बैठैया हम जाए जाए अब की बड़ी बड़ी के दुकानन पे धोती लेबै, ये धोती न पहनबै सिंपल सिंपल। अरे बच्ची, लेकिन ये अम्मा से पूछ लेहे होते तो फिर ये ज्यादा भले रहते। अम्मा तो बहुत गुस्सइहैं जनिहैं तो। अब चाहे वह बुढ़िया गुस्साए चाहे जौन करे, जब तो छोटकऊ आवा है, छोटका का लइके रोजे कहूँ उनके जात ही बहिनी किया, कहूँ मौसी किया, कहूँ नानी किया, कहूँ दादी किया, तब तो कुछ नहीं बोलती, तब तो कुछ नहीं बोलती। और जौन हमारा मनई आवत है तो उनके चुड़की में आग लागी। अच्छा ठीक है, ठीक है, अब तो जो टिरियन पे बैठा है, तौ तो अब तो अउबे करिहैं, जौन हुए कोई देखा जाई। चलो जीजी, आ कटहर वटहर काट दी, धई दिया उबल जाए, तो फिर बनाई दिया अपने देवर जी के लिए पकौड़ी। बहुत परसिंदी है उनका कटहर के बरिया। का रे मंझली, ये छोटकी कहाँ गए हैं? कहाँ गए छोटकी? और छोटकउआ कहाँ गवा? का जानी अम्मा हम कहाँ गए? हम कहूँ के पाछे पाछे लाग यही का? हमरे जीव का त ऐसे न इतनी टहल रहत, हमें टहले से छुट्टी नहीं पाइत। हम केह के पीछे पीछे लागी, केह के बात सुनी। आज आवे दिया, आज आवे दिया, त इनके हम दू जने के बताई थे, बहुत पैसा बाढ़ा है, बहुत पैसा बाढ़ा है, बहुत ननियौरे मौसियान घूमे के मन रोजे कहा थी आए। आज आवे दिया तो बताई, बेरनी में झउआ बखारा है, चल के वह का बिन बांध नहीं सकते। एक तो हमसे पूछे जाचे बगैर परदेस से चला आए, नहीं चार पैसा कमाते न बैठैया रहते तो हियाँ आए के बैठा है और घुमाइन के ताई आवा है। आवे दिया आज तो बताई थे हम। मंझली बतावतो नहीं है कि मंझिलउओ आवत है। अबहिन जब तो मंझिलऊ का देखिहैं, तब तो अम्मा के पारा और हाई होइ जाई। अब का रे, ये कटहर कहाँ से मिला है? कटहर कहाँ से मिला? बहुत तुम्हारा सब जनी के जीव लुपुर लुपुर करा करा थे, कटहर के बरिया बने हैं। तेल मसाला लागत है कि ऐसे फ्री में बना थे? देखा बुढ़च्चौ, कान खोल के सुन लिया, अब हम सबई घरे में रहब, घर के सारी टहल करब, तो कटहर के बरियो नहीं खाए सकित। वही तो जौन घूमत यहाँ नीक नीक होटल में, 5 स्टार होटल में रोजे खाना खात हैं, उनका तो एक शब्द नहीं बोलतू। वही में नाश्ता करत हैं, वही में खाना खाती हैं, हम सबई घरे में बने कुछ खाए पी नहीं सकित। हजार हजार रुपया के रोज बिल बनवत ही, अपन सारा पैसा खर्चा कइ जावत ही खवावे पियावे में, फिर हमरे मनई के कमाई से पूरे घर के खर्चा चलत ही, जानत हो कि नहीं जानतू? अच्छा चुप होइ जा, चुप होइ जा मंझली, अब चुप होइ जा, अम्मा से इतना जबान लड़ावे कौनो जरूरत नहीं है। तुम्हारे इतना के थोड़ो कौनो सहूर है कि तुम अम्मा से लड़ा झगड़ा यही थी ना? अम्मा तुमका का हुआ कुछ कहत यहाँ का? तुमका अगर कुछ बतावत तो नीके बतावत, बेकार नहीं बतावती। नाही जीजी, इनका बुढ़च्चा को आईना देखाउब जरूरी है। कम से कम इन्हें या तो पता लागे कि हाँ, केह के मनई के कमाही लागत यह घर में। का कही, यह के मतलब तुम्हार मनई के कमाही लागत यह, वह हमार कुछ हबे नवाए, वह हमार कुछ हबे नवाए, हमार बेटवा नवाए। तुम ओका लइके आयु अपने घर से आए, अपने घर से लइके आयु, हमार बेटवा नवाए। बड़ी मनई वाली बनी यहाँ। हमार बेटवा आवत तो पहले जौन पैसा कमाए के लावत हमरे हाथे में धरत ही। देखा बुढ़च्चौ, आज तक तो जौन होए गवा, होए गवा, आज तक हम चुप रहिन ही, आज तक हम सती सावित्री बनी रहिन ही, लेकिन आज के बाद ऐसे एक फूटी कौड़ी हमार सूरज के बप्पा तोहरे हाथे में धई दिए तो बतायू। तई देखत है बड़की, देखत है, देखत आज कौनी दिन नहीं है के कटर कटर जबान चलत यह है, हैं? इनके सब के मत बौराए गे है, छोटकियो के यहू के। देखत कौनी दिन हमसे जबान लड़ावत यह है। हमार बेटवा आए तो हमारे लगे ना बैठे उठे, हमें ना पैसा कौड़ी देख के कही माई की। छोटकी, हम तुमका कहित है, अब जो कटहरे के बरिया नेउधे हस, यह का बैठ और काट पीट, नहीं बहिन हम उठ के चूल्हा लगे से चली जाबे, गत के लड़े लेहू अम्मा से। अम्मा तुम चला बैबे बैठा चल के, बहिन जब बरिया बन जाए तुम्हें लगे लइके अउबे खायू, जौन है कि। आजकाल हमार ये घर में चलता नहीं, अपने अपने मन के होई जाती हैं। आवे दिया हमारे बेटवा के फोन, आवे दिया तो इनके बताई थे, जौन चली है हमें फूटी कौड़ी न देवाई है, फूटी कौड़ी न देवाई है। देखा भाई हमारा बेटवा तुरंत हमारे खाता में पैसा लगाए दे, कहते मान। का करी बड़कई जीजी, हमरे सिधाई के फायदा उठावत ही बहुत, बहुत हमरे सिधाई के फायदा उठाए, हम थकित होइ गए ही यही घर से। अच्छा, वह सब भुलाए जा, चला कटहरे के बरिया में लागा जो बनावे के हुए तो। चार पहिया पे खेल रहा ललना मेरा, चार पहिया पे खेल रहा ललना मेरा। ले लो, ले लो सासू जी ललना मेरा, तुमको दादी कहेगा ललना मेरा, तुमको दादी कहेगा ललना मेरा। पाए लागे भौजी। बना रहा, बना रहा भैया, सुखी रहा, सुखी रहा। आए गया परदेसे से। अरिया हमरे सूरज के बप्पा आए गए। बैठा बैठा, तुम्हरे ताई बढ़िया गरम गरम बरिया छान छान के धरे अही। जीजी तुम बरिया दई दिया सूरज के बप्पा का, तो बरिया खाए गरम गरम। ले तो नहीं मंझिला, तुम ही वही कहती है, दई दिया भैया का, कम से कम पानी पत्ता पहले दई दिया तो फिर जौन है कि बरिया बरिया खाए पिए। या जीजी, अब गरम गरम बढ़िया बरिया बनी है। हमरे सूरज के बप्पा का बरिया बहुत पसंद है, यही के ताई तो हम बरिया बनवाइन ही। का भौजी, बरिया बनाए यहाँ कटहरे के? हाँ भैया, बरिये बनिए नहीं, छोटका तो जुगाड़ करी ही बरिया के व्यवस्था। कहीं बड़ी जीजी आज बरिया बन जाए, आज मंझिलउआ आवत है, तो हम कहीं कहे नहीं, कहे नहीं, जरूर कह के बन जाए। अच्छा भाई, फिर तो लावा, बरिया का सुन के मुँहे में हमरे पानी ना आए गवा। अरे लिया सूरज के बप्पा, तुम्हरे ताई तो हम बनवाए अही। बड़ी जीजी, हम थोर बेर के लिए अपने कमरा मा जाई थे। लाओ जाई देखी जाए अटैची मा हमार सूरज के बप्पा का धरे है। नहीं बहिन, वा बुढ़च्ची जान गई तो पहिले न खनिहाए ले अटैची। कै बड़कई भौजी, अम्मा कहाँ गई हैं? अम्मा से तनिक जाइत मिल लीत। अरे भैया, अम्मा वही बइपवा बैठी हैं, चला मिल लिया चल के, मारे गुस्साए न जाए, हम तो यही सोचित है। अब तो बड़कई भौजी हमें बोलाइन अही, अब तो आवे अही, अब चाहे गुस्साएं चाहे जौन करें, अब हमें बोलाई, अब यहीं निपटी हैं, हम का बताई। और छोटकऊ हन के पता नहीं है का? का बताई भैया तुमका, जब से छोटकऊ आवा है, छोटकऊ छोटका वही लइ लिया थे दुई पहिया, वही से सारा दिन घूमत ही। घरे में यक्को पल दिन मा नहीं रहते, वही राती मा आवत ही बस। लाओ चली देखी अपने कमरा मा पूरा बेग खनिहाए जाई, देखी कतना पैसा लइके आवा हमार सूरज के बप्पा। तो हमहू बढ़िया महंगी महंगी जौने में खूब सितारा जड़ा रहे, वा वाली धोती लेबे पहिने का। और जौन काने के खूब लंबा लंबा मिलत है 200-200 रुपया के, वा काने के लेबे। अच्छा हे बड़कई जीजी, सूरज के बप्पा का अम्मा लगे जाए ना दिहू तुम, अबे जब तक हम कहबे ना, ठीक है ना? इनका हियाँ बरिया बरिया खवाऊ, फिर कह दिहू हमरे कमरा में चला आई, अम्मा लगे ना जइहैं। हाँ, नहीं तो वो बुढ़िया पैसा कौड़ी लेहे हुए तो मांग लिए। हे भौजी, अब बरिया चला, अम्मा लगे लइके चला, वही ठैया बैठ के खाबे, वही ठैया अम्मा से बतलाबे। चला भैया, वही ठैया लइ चली ता है। हमरे तो मारे के डर लागत है, का जानी कौन महाभारत अबहिन हुए। अपने कमरा में लाओ, बेग खोल के देखी का का हमार सूरज के बप्पा लइके आवा है परदेसे से हमरे ताई। हमार मन तो बड़ा व्याकुल है सामान देखे के ताई, का का लइके आवा है। यह के माटी दीन जाती है, यह के कुछु समझ में नहीं आवा, छाता लइके आवा है, छाता न जानी का हुए। अरे मानी थे कि बारिश के मौसम है, लेकिन कि छाता कौन जरूरत रही, हमें कहाँ बइबे जाए का है? जेका बइबे जाए के होते अपन पैसा कौड़ी लगौते लियाबे करते। यह देख लिया, यह बैट बॉल लइके आवा है, गेंदा लइके आवा है, गेंदा खेलिहैं, इतना बड़ा के होइ गया है। हमार सूरज से इतना बड़ा के होइ गया है, स्कूली जात है, अब की 10वीं में है। हमार सूरज तो गेंद वेंद खेलते नहीं, उन्हीं छोटका के लड़का के ताई लइके आवा है। इनके और कुछ समझ में आवते नहीं, अपने बेटवा के ताई कुछ न लइके आ सके, छोटकी के बेटवा के ताई देखा गेंदा लइके आवा है। आज इनके हम एको करम राखब ना, अगर हमरे बेटवा के ताई ढेर सामान न लाए होइहैं तो। देखत है, देखत है, यह मनैवा हमारे बौरान है, यह हमारे मनैवा बौराए गा है। बुढ़च्ची के ताई डंडा लइके आवा है, बुढ़च्ची के ताई डंडा लइके आवा है, हमें सबका पीटे के लिए, हमें सबके ताई धोती कपड़ा, हमरे ताई तो कुछ लावे नहीं है। आज यह का हम छोड़ब, यह का यही के ताई हम बोलाइन है, यही के ताई बोलाइन कि यह के ताई बोलाइन कि आपन आए, कम से कम हमें पाँच छह ठैया धोती तो 2-2, 4-4 हजार वाली लइके अउबे करे, खूब बढ़िया कढ़ी वाली, जौने में खूब सितारा लपलपाता रहे, या नहीं जानिन कि छतरी लइके आए, डंडा लइके आए और गेंदा लइके आए। आज हम इनका छोड़ब ना, आज इनका छोड़ब ना, जब तक आज हमसे पाए न जइहैं, तब तक आज हम इनका छोड़ब ना। छोटकी के जवाई छोटकाऊ, तो देखत हा का का लइके आवा रहे हैं, वह के ताई हार लइके आवा रहा, हार वा देखावत रही हमें, काने के बड़ा बड़ा के झाला लइके आवा रहा हा, और नाकी के नथिया कतनी बड़ी के काने ताई वाली लइके आवा हा। और या जौन है, या हमार मनैवा या घर के ताई सब गिरित्ती लइके आवा है, घर के ताई लड़कन के खेले कूदे के सामान लइके आवा है। हमसे तो कौनो मतलबे नहीं है। पैसा कौड़ी तो हमें एको रुपया कौनो ठैया मिलबे नहीं भई, कानी पैसा कौड़ी अपने तो नहीं लिए है जेबी में। बड़कई जीजी के भरोसे वहका छोड़ के आई अही, का जानी बड़कई जीजी वहसे अम्मा से मिलाए न दिए, अम्मा लगे जाए न दिए। चली देखी नहीं का पता पहुँच गए हुए अम्मा लाए तो अम्मा वहसे जौन फूटी कौड़ी लेहे हुए सब झरिहाए लिए, जौन पैसा लेहे हुए अम्मा पहले पैसे का तो मरा थी। या बेग बइबे लइके जाइत है, अबहिन उनके ऊपर पटक देबइ। अब पूछब कि हमरे ताई कौन सामान लइके आवा है। जब कहिहैं कुछु नाहीं तो यही डंडा से उठाउब डंडा, पीटे लागब, पीट पीट के राजी कइ देबइ। बहुत बढ़ गा है जौन, बहुत घर गिरस्ती में बनावे में जुटा है आई। हमरे ताई कौनो सामान ना चाहिए उनका। यह के साथे हमार करम फूट गवा रहत रहत। कम से कम छोटकी के तो भले हैं, जौन कुछ लावत ही छोटकिन के ताई लावत ही। जतनी बेर होइ गई, अबे या बड़की बरिया लइके आई ना कटहरे के हमारे लिए। पाए लागी अम्मा। का रे मंझिलौना, तोय कब आए आए? तोय कब आए? अरे अम्मा, अबे चले तो आवत ही न, अबे खाली बड़कई भौजी से मिले न बहिन रसोइया मा। और अबे चले आवत ही, पूछे न बड़कई भौजी से कि अम्मा कहाँ है, कहीं बइबे बैठी हैं, तो हम कहें चली थे पहले अम्मा से मिल ली। अपने अपने मन के होई जात गा हा, अपने अपने मन के होई जात गा हा। हमहू से केहू पूछी जाचिस, आय? हमहू से पूछे जाचा कि ऐसे न फाट पर आए के, के कहीं से तुमका आवे के, जब धान वान लागे के रहते तो हम बोलाइत ना। अरे सासू अम्मा, होए सही आए गा हैं मंझिलऊ तो का भई, अपन चला आवा, रहिहैं दु चार दिन जौन मन कहे, नहीं तो अपन चला जइहैं, फिर धान वान लगवावे के रहे, तुमका बोलाए लिहियो। नाही, नाही, सब अपने मन के होई जात हैं, सब अपने मन के होई जात हैं। यही दिना छोटकऊ आए के कब से महीना खाड़ से बैठा है, हमें लगे बैठते तक नहीं 1 मिनट का। सारा दिन घूमत, सारा दिन घूमत। जब हम पहुड़ बैठ जाइत, सोए जाइत, तब आवत ही रात मा। आज आवे तो आज मुंगरा से उनका चटकाइत है। हे अम्मा, हम जानत रहिन तुम बहुत गुस्साबे, लेकिन का करी, जौन तुम्हार मंझिली पतोहवा है, वही हमें जबरदस्ती बोलाइस, हमें आवे का पर गा, और हम जानत रहिन है या महाभारत होए जरूर कइके हम आउब तो। अरे कौनो बात नहीं भैया, कौनो बात नहीं। आया तो का हुआ, तुम्हारे घर दुआर आवे जाए का चाहबे करी। अम्मा, गुस्सा थूक दियो, या लिया बरिया लाई हिन, खाओ। हम ना खाबे कछु बरिया बरिया, लई जाके धरा जाके। अपने अपने मन के सबके होई गा, जौन मन कहे तुम्हारे सब जने के करा, हम अब कुछ खा पियब ना। हे अम्मा, खाए ले, खाए ले, तुमहू खाए ले तो हमहू खाए ली। हम जो कहि दिन ना खाब, ना खाब तो ना खाब, चाहे जौन होई जाई। अच्छा ले यह का पकड़, अब तो खाबे कि अबे ना खाबे? अरे काहे नहीं, काहे नहीं बेटवा, अब तो खाबे करबै, अब तो खाबे करबै। हमें जौन चीज चाही रही वा चीज दई दे, अब तो खाबे करबै। ला पतोहिया ला, बेटवा को दे, हमहू को दे, हमहू खाई। देखा, देखा, यह के माटी दीन जात है। हम पहुँची नहीं, हम पहुँची नहीं कि जितना कमाए धमाए के लावा रहा, सब पकड़ाए दिस या बुढ़च्ची की, लेकिन अबे यहू नहीं जानते। अबे हमें का जानते नहीं, हम हाथे से पैसा छोड़ ली थे, हाथे से। रुक जा बुढ़च्चा, रुक जा, तुम्हार बताई थे। हमार मनई के कमाई घर बैठ के खाई, हैं? हमार मनई इतने मेहनत से कमात है, हमरे ताई कि तुम्हरे ताई? या तो कावे करत हैं, या तो कावे करत हैं, हम कही थे, तो ये अम्मा के हाथे से पैसा काहे ताई लेही हैं? अम्मा के जो हम पैसा देहे रहिन, तो काहे ताई लेहे? तुम तो हमसे बोले जिन, हम बताए दी था, तुम हमसे बोले न, हमरे मुँहे आज लागे न, तबे भले मरहबा। तुम्हरे ऊपर तो हम गट के आज खौहानी अहिन। बिया का अटैची में हम अतना सामान हेर डाइन, एक सामान हमार मिला हुए तो हम कही। बुढ़च्ची के ताई डंडा लावा है, लड़का के ताई गेंद लावा है, छतरी लावा है, का जानी कौन कौन अंचा पंचा लावा है। हमरे ताई एक सामान या लाइस नहीं, या लाइस नहीं जीजी। अब देखतिया जीजी, देखतिया, हम तो लइ गेन पूरी अटैची खनिहाइन, हम सोचिन यही मा आपन जौन कमाए धमाए हुए पैसा कौड़ी धरे हुए, या नहीं जानिन कि अपने पेंट मा धरे है बुढ़च्ची का दिए के ताई। वह तो हम अच्छे मौके से आए गए, अच्छे मौके से आए गए, नहीं बुढ़च्ची लइ जाए के अपने तिजोरी मा धई देते, एको हम फूटी कौड़ी देखे ताई ना पाइत। हम सूधे धरन तुमका समझाइत है, या पैसा अम्मा का दई दी, तबे भले मा रहबे, नहीं ये बहिन हमरे हाथे आज तो लइन लेबे जाहे का भूखी यहाँ से। हमहू तुमका आज समझाए दीत है, हमरे मुँहे तो आज लाग्या जिन, नहीं जाहे का भूखा है ना तुम पाइन जाबा। ये पैसा काहे ताई बुढ़च्ची के दई दी है, ये पैसा हमार आए, हमरे मनई के कमाही आए। अच्छा ही मंझली, चुप होइ जा, चुप। जौन हुअत है बिना फर्जी वाली नौटंकी हुअत है, दई दे, दई दे अम्मा का, का करबे तो, तोका जौन चीज के सामान के जरूरत होए, वह सामान बताए, तुम्हरे ताई आए जाई। हे जीजी, तुम शांत से आज ठाढ़ रहा। या पैसा हमार आए, हमार हक का है। हमरे मनई के कमाही पूरे घर के खर्चा में लागत है। हमें खलत नहीं, हमें खलत नहीं, हमें बहुत खलत है। अब यक्को कौड़ी हम लागे न दियब घर के खर्चा में। बगल हुआ तो भौजी, बगल हुआ तो के आज हम बताई थे। अम्मा का दिए थे पैसा कि नहीं दिए थे, हैं? अम्मा का दिए थे पैसे कि खाए के लिए फिर मार तैयार रहो। हे मंझिलऊ, हमरे होते हुए तुम मंझली के ऊपर हाथ नहीं उठा सकत्या। या का हुआ है? घर के बाती बाती में मारे पीटे कौन जरूरत यह है? मार नहीं सकत्या तुम। नाही भौजी, आज ये जाहे के भूखी है, वह का लई ले तबे मानी, आज ये जाहे के भूखी है। लाओ पैसा हिया, पैसा लाओ तो बताई। ले अम्मा, तो ये पैसा पकड़, धर जाए के जहाँ धरे को हुए, बहुत ये बढ़ी चली जाती है। तुम्हार हिम्मत कैसे भय आए? तुम्हार हिम्मत कैसे भय हमरे हाथे से पैसा छोड़े के आए? तुम्हार हिम्मत कैसे भैया, हमें आज तुम बतावा, जब हम पैसा लेहे रहिन है, हमरे मनई के कमाही, तुम्हार हिम्मत कैसे भय लई लेहा आए? बुढ़च्ची कैसे लइके देहा? आज तुम्हार हम यक्को करम न राखब। हम कही थे हमरे पाछे ना पर, हमार बार छोड़ दे, हमार बार छोड़ दे, भले मा रहबे नहीं बहिन, यही बेचे बेच तुमका हम राजी कई दियब। एक तो आए परदेसे से, हम तो सोचेन बढ़िया शॉपिंग करे जाबे, खूबले हमरे लिए धोती साड़ी लइके आवत हैं, नीक नीक, खूब बढ़िया चमकीली चमकीली। यक्को धोती कपड़ा तो हमरे ताई कुछ लइके अउबे नहीं भई, ऊपर से जौन पैसा लइके आवे बुढ़च्ची के हाथे में थम्हाए देही। आज तो तुम्हार यक्को करम न राखब। हे मंझली, अच्छा अब मान जा, अब मान जा, अब छोड़ दे, तबे भले में रहबे। का करबे पैसा कौड़ी, पैसा कौड़ी के पाछे परेशान रहत है। तुम जिज्जी शांति से ठाढ़ रहा। हाँ बताओ भला, 20-20, 30-30 हजार रुपया लइके आवत ही, यही बुढ़च्ची के हाथे मा थमाए दियत ही। हमरे ताई टिकुली बुंदी के तरे पैसा नहीं रहते जाई के लइ ली। यह के मतलब मानत ना जाबू, आए आज लड़ाई झगड़ा करबा। ठीक है, कइ लिया जा, कइ लिया जा, छोटकऊ छोटका घूमे निकरे, तुमहू दू जनी कइ लिया, हमें का करे का, बाद मा तुमही दू महीना पछतात जाबा। कि नहीं बहिनी जीजी हरी, देखत यह, देखत यह कौनी तिना हमार मंझली लागी है। अब भला बताओ ले, परदेसे से आवा है, नाश्ता पानी अबे नहीं करे, या नहीं कि हाँ नाश्ता पानी दिए, पहले बेगे खनिहाय के देख लिहिस का लावा है का नहीं लावा है। पैसा कौड़ी जौन लावा रहे अम्मा का दियत रहे हैं, मार नौटंकी करत यह लिए के ताई। अब हम का करी, समझाई त है तना मुला मनते नहीं है। अरे मानी थे पैसा कौड़ी के जरूरत रहत ही, लेकिन अब तुमका जौन जरूरत हुए जरूरत भय लइ लिया। अब भाई परदेसे में रहत ही तो बहिनी हरी खर्चा जौन घर मा लागे वह के ताई दीहे तो हइये, तुम सोचत हो कि एको पैसा घर के खर्चा मा ना दिए, सब तुमहिन का दिए, तो यह कहाँ हुए? यही तिना बहिनी जीजी हरी बहुत लोग सोचत ही कि जौन पैसा कमाए वह का हमहिन का दिए, तो फिर यही तिना करत तब भैया हरो घर मा अलगा बाटी होइ जात कि नहीं बहिनी जीजी हरो। अब भाई उनके ऊपर तो बहिनी भाई के बोझ रहत, बहिन रहत तो बहिन बियाह करे के रहत है, भाई रहत तो भाई बियाह करे के रहत, तो सोचत ही घर परिवार अपन सब लई के चली। महतारी है, महतारी के जौन खर्चा लागे दवाई पानी के, घर के जौन खर्चा लागे, वह सब तो सब सोचत ही। लेकिन अब जे बियाह के आवत वह सोचत है सारा हक हमारी न है। तो बहिनी जीजी हरी अब लड़त यहाँ लड़ ले दिया, जब इनके अब समझ में आ जाए तो अब खुदे लड़ाई झगड़ा बंद करिहें। नहीं है बहिनी, जो मंझिलवा हमार गुस्सान तो बहिन जो इनके चटकाए दे मुंगरा तो फिर शुद्ध होइ जइहें। ऐसे तो हमरे मना करे मानत नहीं है। हाँ तो भाई बहिनी जीजी लोग बताइहें जरूर कइ के वीडियो कैसी लगी है। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिए जइहें, चैनल का सब्सक्राइब कर दिए जइहें, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरी सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय।